गजोधर भैया हो। हाँ, कहो तो, पकई काका। हम गए रहे समधियाने, हाँ। पतोहिया के लावे, हाँ, हाँ। तो जौन है कि फोनवो नहीं लागत है। हाँ। रिचार्जवा ना हुई? हाँ, रिचार्जवा नाहीं है। हुआँ घरा करे के रहा फोन। कहाँ? तो घरा फोनवो नहीं लागत। हाँ, पतोहिया के लगा नाहीं। हुआँ गएन तो घरा करबे रहेन। अच्छा, अच्छा। लड़कवन के लगा कि मोटरसाइकिलिया लइके आवे, हाँ। तो फोनवो नहीं पकड़े तो रिचार्जवा कइ दियो भैया। तो कई वाला कइ दी? हमरे में बहुत सस्ता है, बीएसएनएल हुए। अच्छा, अच्छा। हाँ। तो बताओ, कई वाला कइ दी ना? 99 रुपया वाला कइ दियो। तो हमें 47 दिन के रहत है, 47 दिन रहत है भैया, तू ना जानो। बतिये बतिया होई पाई, बैलेंस मिलत है पे। तो उहे कइ दियो, बैलेंस मिलत है, फिर एके में डलवाई दियो, नहीं तो उधार कइ दियो, तो दोनों में कइ दवाई दियो। भैया, रिचार्ज के पैसा काका ऐसा है ना? हाँ, हाँ। उधार नहीं हो पाई। तो तू एके करो। एकर का करी, कुछ बतइबो? रिचार्जवा 99 रुपये करो। भैया, तब नेटवर्क ना चली, बताए दी थे। ना चली नेट, ना चली फोनो तो बतिया तो हुई। तो फिर बाद में ना चिल्लाओ। हाँ, करो। हाँ। अहे भैया, बैटरियो बेचत हो? हाँ, बैटरियो बेचित हो तो। तो ये कै रुपये के? जस लियो। अच्छा। 200 रुपया, 250 रुपया, 300 रुपया। अच्छा, अच्छा। जस लियो। हाँ। कह दियो तो। नंबर डायल करो अपन। नंबरवा हम बोली थे, हम डायल कहाँ के? हाँ, बताओ। 94 हाँ। 51 हाँ। 60 हाँ। 48 49। ठीक है, नंबर देखो। हाँ, ठीक है, ठीक। करो। हो गया। हाँ, हो, आए तो गवा। ठीक, पैसा लाओ। पैसा? पैसा लाओ, ए, काका। तो पहले 1 रुपया तो हमें दियो। अरे यार, बकचोदी ना करो काका। बकचोदी ना, 99 तो करवाएन है। काम बहुत है यार ना। हाँ, तो काम है तो 1 रुपया तू दियो हमें। ए भैया, हमार रिचार्ज करो तो। ते रुका रहा यार, तई भर हमार हो जाए दियो। रुका का हो रहा है? तो रुका रहा, मैं पैसवा हम तू पैसा दियो यार। अरे तू वही दियो लियो, हम का करें? हाँ, तो तू चाहे चुपान रहा, आए हो जल्दी आन। अरे यार, हमें जल्दी है, जौन है, हमें रिचार्ज करवाओ यार, यार। नहीं तो समझाओ भैया। हम कुछ में पैसा दियो, तू हमारा हाँ, हम पैसा दी थे तो चाहे चुपाई मारे रहा। अरे तो तोहार गांड काहे फाटत है भाई? हम यार, हमार गांड तोहार गांड काहे फाटत है? चुप रहो, हमार निपट जाए तब तू अरे तो तोहार निपट गवा, अब तोहार का बाझा है? अरे निपट गवा तो पैसवा न दी, ली पैसवा। भले हो पैसवा न दियो, पैसवा देते हो ना। अब उनको लाल मुंह मूत मारब हम। यह दे, पैसा दे यार। अरे तो पैसा दी थे, 1 रुपया हमें लाओ। जौन है रिचार्ज करो तू। तो कही थे ना, पैसवा दियो यार। तो 1 रुपया हमें लाओ। पे यार, तो बहुत बड़ा बकचोद आदमी हो यार। 100 के नोट लियो, 1 रुपया हमें दी। हाँ, लाओ, तो दियो। अरे दियो यार, 3 घंटा लगाया हो। 1 रुपया हमें चूना लिए का, बस यही नहीं यार, वो गजोधरा बहुत लियो, चाहे जो लियो, पैसा दियो तू यार, तो कहीं बहुत। तो 1 रुपया हमें दियो तू। हे यार, अब तो अरे निहाय जी हालत की है यार, ये तो नहीं है। तू यार जाना ना, एक 99 के रिचार्ज की नहीं, पैसा लिया ना है। बजाया यार, 3 पैसा लिया ना है, हमें चूना लिए है यार। 99 रुपया कोई ना हो तो 100 सबे लिया था यार। ना, हम ना दिए भाई। तू लाओ भैया, जाओ। हमें 1 रुपया लाओ। अरे हमार रिचार्ज करो यार। अरे यार रुका रहा तू यार, हमार निपटे दियो, तई रुका रहा, तई बस रुका रहा भैया। 1 रुपया हमें दे दे भैया, ते अपन पैसा ले ले, हम जाई। हे पकई। हाँ। अब तुम्हें बहुत मारब हम यार। तो 1 रुपया हमार पैसा काहे कचाहिन किया हो यार? दियो पैसा, दिवा, हम तुम्हें दी थे रुपया ना यार। अरे कचाहिन के का जौन है, नाव लेत हो, कचाहिन का करे, कचाहिन खड़ा है तो तू जौन है, के गांड मारे जाता कचाहिन। 1 रुपया हमें दियो। ए यार, तो कहीं गलतियां करत है ये, तब जौन है, कहा तो कचाहिन, कचाहिन, कचाहिन के गांड मारे। यार, ये हम तमाम काम पर आए, तमाम फंसाए काम हमारा। हमार तो पैसा और निकाल दे, निकल जाई। पहले रिचार्ज पैसा दियो, पैसा तो निकल। 1 रुपया देते ना है, पैसा पहले हो। लाओ 1 रुपया। 1 रुपया ले, 1 रुपया। हाँ, लाओ। 1 रुपया खातिर मरी जाती। हाँ, लाओ। हाँ। आप आ जाए, आओ। ले। अब निपटाओ। और तो इधर चेक कर दे हमार पैसा। अब हमार रिचार्ज कइ दे हैं तो ओकरे बाद में पैसा यार, पहले हम आए हैं, तू का बात पे ले, पहले हम आए हैं। पहले तू आयो है तब तू छकाए बैठा रहबो, दुकान में पूरा छकाए लेबो, पहले आयो है, पहले आयो है। पैसा ले ली, फिर हम जाई। हमार रिचार्ज कइ दो भैया, गांड मरावे जाए, गांड मरावे जाओ तू, हमार पैसा, हमार रिचार्ज करो। हम परेशान हन, हमार फोन नहीं लागत है। चुप रहा है यार, ये लाउड स्पीकर का चिल्लात है यार, एकदम से दिमाग खराब किया। चुप रहो बाबू, हाथ जोड़ी थे। इतना जोर गुहार किया। चिल्लाओ ना, चिल्लाओ ना, वैसे आराम से काम चलाओ। आराम से हमार पैसा, पे हमार पैसा निकाल दियो, हम जाई। हमार पैसा निकाल। अरे तो लाओ, ये हलंगिया से हम निकाली दी थे तार। हाँ, निकाल। हाँ। जाओ, तू हर करवाई लियो, काका, जाओ। जाओ, हर करवाई लियो। धरवा है। आधार से नहीं, आधार से वाले हमार रिचार्ज करो। हाँ, तो हमार निकाल दिए तब यही पर। हाँ, हाँ, तब तोरे दोनों जने रुका रहा हो। तू यारिया ना हो, हम यारिया लगवा ली फिंगर। क्या बताई यार, फिंगर लगवा चालू कर भैया। लगवा लियो। पैसा निकाले का है? हाँ। आधार कार्डवा दिए कि लबलबा ने? नंबरवा बताई तो है। लबलबा पता नहीं कहाँ से आई जाते हैं मुँह बनाए के। लबलबा तू हो गजोधरू। यही इलाकवे में रही के। लबलबा ने फिंगर लगा, फिंगर हाँ, तो एक ललका जलाओ। मुँह बनाए चली आए नहीं वहाँ से। मुँह बनाए काहे नहीं, लाओ लगाई फट। फिर कहाँ से लगाई? आधार कार्ड देबे? आधार नंबरवा लियो ना। ये बहुत दिमाग खराब करी, पता ना पता बहुत तो नंबरवा हम बताई थे, नंबरवा लियो, आधारवा तू ले लेके धई लिए वो। नंबरवा तू लियो। नंबरवा तो दियो। खोपड़ी ना खाओ यार, जोन काम है जोन जल्दी बताओ। इते यार पैसा निकाले के हो, तू नहीं सुनत हो। पैसा नहीं तो पैसा निकाली थे तहार ना यार। दिमाग खराब किया फालतू में यार। तो मैंने रिचार्ज खातिर 1 रुपया खातिर कचाइन किया भाई। तो 1 रुपया पैसा ना हो भोसड़ी के। 1 रुपया ना हुए, हम तो चूना लिए के पैसा ना हुए 1 रुपया। गरियायो ना, नहीं तो फिर पकड़ के तुम्हें अरे हाँ, हाँ। हमारा काम हो, फूट जाए। अरे भाई, अरे। ये सुनो, हाँ। मैनेजर का काम नहीं हो, समझो, जहाँ हो तहाँ बैठा रहो, उन्हों का रहा, उन्हों का रहा, कोई तो तू गिरवान पकड़ लेबो यार। तू गरियाई। तो गिरवान पकड़ लेबो। भैया, देख इनके। नहीं, नहीं, गरियाओ, रियाओ ना भैया। अरे तो 1 रुपया हमार रहा, वही की वह कहत है, तू काहे नहीं, तू काहे तू छोड़ अरे तो 1 रुपया छोड़ दियो। और 1 रुपया के दी हमें, बताओ? नहीं तो जैसे 99 कराए हो तो 2 रुपया कटत है। पैसवा निकाले खाए? हाँ, आधार कार्ड दियो, जाओ, भागो यहाँ से, निकलो। हाँ, निकाल। आज दिमाग खराब कर दियो तोरे सब के हमार। फिर लबलबा ने आधार कार्डवा बताओ, नंबरवा है। नंबरवा लियो। हाँ, बोलो। 11। हाँ, 11। 47। 47, 44। 44। 99। हाँ। 22। लगाओ। लगाओ। लगाई? 800 रुपया निकालियो। ठीक है। हो गया। लाओ पैसा। पैसा लाओ। लाओ पैसा निकालो। लो। ठीक है, जाओ। हाँ। जाओ। अरे, 10 रुपया वाला ले लियो। अरे, रहा दो, इनसे पीछा छूटे हमार। जाओ। अरे, जाबो, अब का लाड़ चाटत हो, क्यों कोनो निकाल अरे यार, जाई थे कहूँ, तोहरे जगह हम खड़ा हन, खड़ा हन। अरे, जगह खड़ा हो तो तोहर कम होएगा तो कौन नहीं लिया तो जाओ। जाओ। काबिल बना हो, जौन है, यहाँ खड़िया छकाए बैठा हो। आओ भाई। आज खोपड़ी हमार खराब है। हमार रिचार्जवा करो हो साहेब, हमार रिचार्जवा करो। मंगाई पीबो? हाँ, चाहो, मंगा लियो तो पीबे तो भैया। मंगाई थे। हाँ, मंगा। नहीं, चाहवा बाद में मंगायो भाई, चाहवा बाद में मंगायो, हमार रिचार्जवा कह दियो, ओकरे बाद चाह मंगाओ, पहले तू पी लियो भैया। नहीं, पहले तू हमार रिचार्ज करो। कोई रिचार्जवा के फोनवा लगते ही नहीं। अरे भैया, काहे कचुआ है यार? रिचार्ज तो तू देखो का? फोनवा लगते नहीं। थोड़े देर बाद में आवत है। तू जो लाग हो तो न हो जाई। का हो जाई यार? देखा तो कचा ही नहीं यार। का हो जाई जब फोनवा नहीं लागत है, पैसा डलवाए ना। हम कही थे कि चला जाओ, गुस्सा लागत चला जात है। अरे उनके तू दुकनिया खरीद नहीं लियो है, हम बतुआ, तू जब तक बतुआत रहो तब तक हम चुपाई मारे बैठा रहे, खड़ा रहे। ये भाई। और जैसे हम आए तैसे तोहरे गाड़ी में चुल्ल बाढ़ गवा। तोहरे गाड़ी में चुल्ल बाढ़ का पैसा दिया ना, फ्री रिचार्ज जाओ, वही अब दूजा तुहार होई गवा तब। जयराम, हम पैसा डलाए नहीं। तुहार होई गवा तब तू जाओ भाई, का करत हो? तो तोहरे सबके निपट गवा हो। हे नहीं, नहीं निपटे दिए थे बीच में पहले। तोहरे लोग के बैंक के काम है। नहीं, बैंक के काम है भैया, हम चले। लाओ, चेक करो। बैठो, चाय वाय मंगाई लो, जाओ। हमार रिचार्ज चेक कर, कुछ गड़बड़ा नहीं। तनी बार चुप आ जाओ यार। ओ, मलकिनिया हमरे आई रहा, पैसा निकाले हो। मलकिनिया तेरे, हाँ, भौजी। हाँ। आई ना, आई ना, आई ना। कै रुपया निकाली? 1000 रुपया निकाली ना, काहे? 1000 रुपया? 10 रुपया दे दियो, हमने कॉलोनिया ना रही ना। हाँ। कहो, प्रधान। हाँ भैया। ई 1000 रुपया निकाली रहा। हाँ। ई मैसेजवा वहाँ 2200 के कैसे देखावत है? हाँ भैया, तो भैया आज इनके डेट में निकाल, तो कहूँ आओ ना निकाली नु। कहूँ निकाली ये तो यार, ऐसे रिचार्जो हमार की ही नहीं यार, बेईमानी करत है यार, उल्टा पुल्टा है। हम लोग जाओ घरा फोन लगाई थे ना, अभी बोलो ना कुछ। ए भैया, ये तो रिचार्ज डलवाए खाए? अरे रिचार्ज डलवाए खाए? चुप रहा यार। रिचार्जवा डलवाओ, लेकिन अबे भाड़ में जाए रिचार्ज। बेईमानी करत है यार। ए, कचा है काका, चुपान रहो यार, तो कर आप फोन लगा दो। अरे लभियड़ू देख लियो, भरा के जाई निकाली नो, तुमसे चोरी करी। लगाई थे, फोनवा लगाई थे। ना कचवा भैया, जाओ। यहो प्रधान लड़ पकड़ रहा है हो। अरे यार, तो अरे घोड़ा घासी में हेरात है। तो का बात में? ए, चुप। अरे भैया, हो मुँह होए पकड़ पे है, जनता हूँ हमार। हेलो। अरे जनता हूँ। ऐसा जनता बाहर आ गया यार। ए, चुप रहा यार। हेलो। हियाँ पैसवा निकलवा आए रहा तो और कहाँ गई रहा रे? कहा तो कि हाँ, और कहूँ निकलवाई हो। अच्छा, वहीं के दुकान ये बंद रहा? ठीक है, ठीक। कहो, कहा थी कि मने यह दुकनिया खुला रहा। बे, बेईमान भाई है यार। कितना देर? हमारे ए, फोन में बेईमान, बेईमान ना क्यों? ए, ए, नहीं भैया, तू ये ए करत हो। का हो? यहू मेर करत हो यार, बेईमानी करत हो यार। ऐसा ना भैया ना। हाँ। ले बेड़ू। तहार नाम ले बेड़ू है। यार, तो ई मैसेजवा हम बनाए लिया ना यार। ई कहाँ जावा मैसेजवा यार? पहले बात सुन लियो हमार। का बात सुन ले प्रधान, तू देखो यार, नहीं अब तोहार बंद हो जाई दुकान उकान। ऐसा है। नहीं, नहीं भैया, गुस्सा हो ना। ऐसा है, गुस्सा हो ना। पहले सुनो, बिचवा ना लाड़ चाट लियो, पूरा हमरो बतिया सुन लिया करो। ऐसा है भैया ना। जबान पे तो शुद्ध निकाल यार। सही बोल भैया। बोले के तरीका ना है, चल दे भाई। ऐसे दुकान करबो। खाए लेकिन तीन जने आए के धबरे नहीं आए। अरे यार, तो इनसे तू आपन निपटो ना, हमार बताओ, ई मैसेज। अरे हम का खोपड़ी खा लेन, जो हमार कमो नहीं के होता। एक मिनट, एक मिनट सुनो, ये बताओ, मतलब इन्हें क्या निकाले नहीं कि गोवाल क्यों निकाले नहीं? अरे भैया, वो यहाँ रहो, यहाँ रहो, हम जान नहीं पाए थे, सबे सब हम मने बात सुने। खोपड़ी खराब कर दियो तोरे सब यार। ई भैया मैनेजर हुए। आए के भैया देखो, ई सुबह जौन है, मैनेजर, बैठो। 1000 रुपया निकारी सी, हाँ। ई 2200 के मैसेजवा कैसे बतावत है? और कहूँ कबो नहीं करी। नहीं, वो जान नहीं पावत है, हमें लागत है ये नहीं जानत है। और ये जौन में टटा देना, पकड़ टंगरिया इनके फाड़ बहाए दे। नहीं, पहले सुनो, हाँ। मतलब, ठीक है, देख, आज के वक्त मार जाबो, तू मार जाबो। तो उनके जांगर, जांगर, हमारे जांगर कुछ नहीं है। हाँ, तो ई कानून अरे, से तू मार जाबो, आप देखो भैया, वहाँ लिखा है आज 1 तारीख है। अरे, दुई जने तोहरे बैठी हूँ, तीन गराहकी हमरे हन, और चिपर चपर किहा हो जानी पर तो हमरे लोग अनाज नहीं खाई थे, तू ही अनाज खात हो। ना, मुँह तो। अरे, हम बताई देना। अब भाई, भूसा मारो, फिर चला जाओ। भाई, झगड़ा ना करो भाई, ए। अब भाई, इतना जब लाभ है प्रधान, वो भैया, तोहरे लोग दे, भैया, नहीं, गुस्सा चढ़ते जात है। नहीं भैया, ई झगड़ा नहीं, भागो, भागो, भागो। सुनो, सुनो। भागो। हाँ। आज ही निकालोगे? हाँ भैया, इनके मलकिन सो यहाँ आए ना यार। हाँ। कहीं 1000 रुपया निकाल दियो, 1000 रुपया निकाल दिहन। और 10 रुपया निकलौनी काट लिहन है। हाँ। अब ये सब चली गई। अब एक आदमी 2200 के मैसेज आया तो हम पता नहीं कहाँ का आया। अरे यार, तो लिखो तो है भैया, लिखा ना है बाबू, 2200, समझाओ यार। अरे तो 2200 कौन कंफर्म है कि यही निकला है? तो का करी बताओ? तो का पासबुक प्रिंट कराई लो। हाँ। ठीक है? बैंक जाई? हाँ, बैंक जाओ, पासबुक प्रिंट कराई लो। ओकरे बाद फिर नाम शो हो जाते, जहाँ निकला रहते, केकरे और यही निकल गया तो? हाँ, तो ओकरे बाद फिर ले लो पैसा, अगर निकला होई तो। तो बच्चा भुलाए जाबो। हमहू चेक के लेब अपन स्टेटमेंट। हाँ, भुलाए जाबो नौटंकी। ठीक है, जाए तो है। जाओ, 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 तुम आओ। खोपड़ी खाई अरे यार, बेईमान हो यार। हे, हे, मैनेजर साहब, हमार रिचार्ज 99 की। खोपड़ी खाई ले, हमार रिचार्ज ऐसा भाई, स्टेटमेंट चेक होई, ओकरे बाद अगर फॉल्ट मिली तो आपके पेमेंट रिटर्न हो जाई। हो सके तो कभी कभार गलती हो ही जात है। तो ठीक है, वो देख लीजिए। नहीं, यही मेरा धोखाधड़ी हुआ था। जमा करे के चाचा? हाँ, हाँ, 2000। चलो। 2000 रुपया है। इनसे पूछ लियो, कितना बढ़िया आदमी हमारे। ये? नवनीत चाचा से। अरे, बढ़िया, उन्हों बढ़िया। जेकर नीक करबो ते नीक कही। हाँ। हाँ। अरे यार, जेकर नीक करबो ते नीक कही। हियाँ आओ, हियाँ आओ बताई। अरे, ये दोनों मिला जान ना हो। महा बड़ा एक होता लचट्टा, एक होता महा लचट्टा। ऊ हुआ दोनों मिला। और तुमसे ज्यादा दलिद्र केहू ना है, 99 केहू फोन ना पकड़त है। अरे वो हमें चाचा फोन तो पकड़ी। मोबाइलिया देखत का लागत है, देख लो कि जानी कहूँ बंद होई गया हुआ, देख लो। 99 में 15 दिन के रिचार्ज मिलत है। ना ही बीएसएनएल हुए, हमार ज्यादा चलत है। ए भैया जाओ यार, 99, 99 ले यार, दे ईमानदार बना है, 1000 निकाल के रो, 2200 के मैसेज आवत है, तो ईमानदार बना जब हमें तुम्हें कहीं तैयार के रिचार्ज ना करो, बंद कह दियो, लेकिन तुम्हारा ना है। रिचार्ज में यहाँ 1 रुपया मिलेगा नहीं साला, और उधार ले जाते हो, पता नहीं कहाँ से जो ना लाए के भोसड़ी के बैंक खोल के बैठ गयो है। हाँ, बेईमानी करत है। बेईमान। हाँ। बेईमान हो, रुक जाओ, तोरे ऊपर कार्रवाई किया बची नहीं। बेईमान जाओ भर ना। तू करो, तू करो दादागिरी है, बैठ के। दादागिरी। जाओ, उनके कुछ उनके लियो, जाओ। अरे, कौनो दिक्कत ना है, ठीक है। वैसे तुहार नौवा नाहीं परा है। हाँ। हाँ, वैसे तुहार नौवा परा है, जाओ, जोन करे, कोई जोन कर लियो, जाओ। करे कहीं है? हमार देख ले। करे? हाँ। करे कहा थो तू? हाँ। तो देख लियो। दिखाई अब तू लियो। देख लियो। तू दिखाई दियो। तू हमार देख लियो। अरे तू यार हमार देख लियो, तू जाओ यार, का चिल्लात हो? जाओ, तुहार होई के काम, तू जाओ। रिचार्ज, तू जाओ, तुहार काम होई ये तो साला दिमाग चाटे है हो। ना तुझे कुछ होई गए, आप कंपनी से बात कर लियो, कोनो भी दिक्कत है आपके मैसेज का रिचार्ज के। मैसेज कहाँ मैसेज? अब आप कंपनी से बात करो। तो कंपनी तू ही तई भर बात कर लियो उतना भैया। हमें पास समय कंपनी हमरे दादा खुए कि हमरे बप्पा खुए? तू हम पे धाई देवे के गुस्सो तोरे ऊपर लागत है ने, मनी साहब समझाई दियो ने। अरे ठीक है, अभी ये थोड़ा ये सुतारे समझावत ना, ये टेढ़े बोलत है। हम जाए थे तो आज तोरे ईमानदार हो, ये हम लुटावन टेढ़े बोलत है। लुटाओ। लूट ले जइहें तोहार बैंकवा, बर्बाद हो जाबो तोहरे। अब देखा तो इतना दिन दोनों जने एक्के गउँवा क होएँ, लूट ले जइहें। इतना दिन से हम करीब रहे हैं, कबो कंप्लेन आवा? हाँ। इतना दिन से कबो शिकायत आवा? हम 2000 दे दिहन, चला जाए, तो पीछे। हाँ, हाँ, जानी थे तू कतरा नहीं खाओ। हो जाई थे भैया। गन्नवा लादी के हो? हाँ? गन्नवा। हम या बैठा था। लादल, लादल। जा, जा, चली थे रिचार्ज करे आए ना, चली थे लादी थे। चलो ठीक है, अरे, रिचार्ज ना करो। ना, ना आयो हमरे यहाँ, जाओ। ये का? जाओ, निकलो। तोहार तो दुकनिया बगैर बंद करुआ, छोड़ब ना तू, ये बेईमानी। एक मिनट, एक मिनट, बैठो। बार ना उखाड़ पे। सुनो, सुनो, सुनो। यस कही थे। अच्छे अच्छे आए के चला गए। बार उखाड़े के हमार काम ना है, समझो। जबान सीधे निकालो, बार उखाड़े के हमार काम ना है। जाओ। तो जब आप उल्टा बोला तो कि दुकान बंद करे हो, बहुत जने आए हो गए। देखो, हम तो बेईमानिया करत है, 1000 निकाले बाद में 2200 मैसेज आवा तो वही मिला कहत रहा है कि फोन नहीं पकड़त है। अरे क्या है, अलग कहीं निकाले नहीं तो यार, कौन कंफर्म है कि यही निकला है? तो बताओ, फिर तोहरे के निकाली, तो कहता अलग निकाली, अलग निकाली, अलग कैसे मान ली? पासबुक प्रिंट करा लिए, पासबुक में अगर नाम आई तो फिर यहाँ पे हुआ, ठीक है? जाओ, जाओ, चला जाओ, मैं तो मार खाई जाओ हमरे हाथे अब। अरे, तू तो मारे लायक दिखाते ही हो। हाँ। मारी बिस्तुइया बाघे नजारा। जाओ, जाओ, निकलो। ठीक है, कोनो बात नहीं, आप जाओ फिर। 4 दिन के लौंडी मारी है। चलो, निकलो। अरे, जाओ। जाओ, कोनो दिक्कत ना है। समझाइयो तो चाहिए। आप कंपनी में बात कर लो। हम एक चीज बता दी तुम्हें। हाँ, बताओ। अगर तू बेईमानी केहू करो, तू बेईमान। तू बेईमानी करो, तू बेईमानी करो, तो दुई बात सुनो। ये हम बेईमान हन हो। दुई गारी सुनो, तो बेईमानी करो। हम बेईमान दिखाई। बेईमान रिचार्ज कियो है, पर फोन नाहीं लागत है वो। बेईमान तू। हम काहे बेईमान? सुनो चाचा। नॉर्मल बोलो, गोड़ पकड़ लियो कि गलती किहन। और तू टाइट बोलत हो दुनिया भर। काम ना है, हम गोड़ ना पकड़ पाए। हाँ, अब रिचार्जो कियो, फोन नाहीं लागत। हम तुझसे कि तू हमसे? ये? हम तुझसे कि तू हमसे? हमसे न तुमसे, पैसा दिए ने, फ्री ना किए हो रिचार्ज। तो हमारे रिचार्ज, अब आप कंपनी से बात कर लो, बताई तो है। इनके सिम 6 महीने बंद रहा। हाँ। और 99 रुपये रिचार्ज के लिए चालू हुई। 99 के चालू ना है। जाओ, निकलो। पूछ ले चैन से ना कितने। करावा ना करो, कही थे तुम्हें। जाओ, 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 बाबू, जाओ, ना तो कचुआओ, जाओ, निकलो, हाँ, जाओ। कराओ ना, बस बेईमानी कर लियो, बस हाथ जोड़ लियो, बस छुट्टी पाई जात। नहीं, चाचा, यार, बेईमानी कर लियो, हाथ जोड़ लियो, बस छुट्टी पाई जात। और तुम आए हो, बस पूरा गदन कहा तुम नहीं खाई, नहीं खाई, तोहरे बेईमान। ना जाबो। हमरे बेईमान है। ये तो तू का करी? झगड़ा ना कर यार, ए। झगड़ा, झगड़ा। ना जाओ। ये मार जइहैं। नहीं, नहीं, नहीं। ना। मैनेजर साहब, इन्हें समझा दियो। ना जाओ तू। तो बोलो यार। 99 रुपया फ्री ले ली। बिजनेस करे तो झगड़ा लड़ाई ना करो यार, झगड़ा ना करो। चलो ठीक है, चाचा, जाओ। इनका तुमका आज तू हुआँ चौराहे संझे मिलो तो बताई। ठीक है, ठीक है, हम उनकी तरफ से माफी मांगते हैं, आप जाओ। हाँ, ये कहो सही है। हाँ, ठीक है, चलो, गलती नहीं है, कोनो बात नहीं। बड़ी यार, इनका आगे बनी है। का करे झगड़ा लड़ाई करे? बड़ी खराब कर दिना, तू मिला है क्या यार? दिन खराब है गया पूरा हमारा साला। तभी जब तुम्हें समझाना कि ऐसे लोग के रिचार्ज ना करो, ना पैसा निकालो, ऐसे ऐसे कस्टमर आवत हैं। चलो, चलो, चाय वाय पी के आए, इतना आसान ना है झेलब बिजनेस, इसीलिए तो ना बैठा थे हम जल्दी यहाँ। समझो तो ना? आज हमारे यार। हैं? चलो, चाय वाय पी के आइए। इतना आसान थोड़ी ना है बिजनेस करब यार।